ओ साला कामो करे में बड़ी आफत बा, खूने से पगलाई जाए। तो का घरा का ऊपर काम पे टिपिलिया पर धान लागत रहा। हाँ, यहीं चला आवा। ठीक बा। हाँ भैया। अरे ठीक भैया, नमस्ते। नमस्ते भैया, और का हाल बा? कुल ठीक बा भैया। अरे भैया, तोरे घर अगर है, वही हमरे भाई साहब के ना बरच्छा है परसों में। हाँ, एक बात और, अपना हुआ है, अपने मेहरारू के लिया आया और लड़िको के लिया आया, ठीक बा? ठीक भैया, लिया आया। हाँ, चला है। और हाँ, कहत रहे धनो नो लग गा? धान? हाँ। ए, देखा था भैया ने, 7 किलो के जराई डारे रहे, 2.5 बीघा लगाए है। पोखरवा पे 1.5 कुंटल जराई डारे है। 1.5 कुंटल? 72 बीघा लगवावे भैया, परेशान हम, दौड़त दौड़त पगला जात है कि। हाँ, ई कुल देखा था सामने जो रिश्तेदार, ई कुल अपने जमीन है, जोनी ओन निगाह जात जाल अपने है कुल। हाँ, और जोन गाँव हुआ, ई गाँव वाली पूरी जमीन हम दान में दे दे। कामे धंधे का सारे सुनते नाहीं। ए, के हा भैया इनकर तू? अरे भैया, रिश्तेदार है इनकर। ई तो सारे झूठा चट्टन कहाँ पर गया राजू? इसे आराम मजूरी करे हमारी ये धान लगावे और तोका ई कुल बताओ तक हमारा है। ए सरवा बहुत चूतिया है, कहा तई तोसे ना, एकरे लड़के के बियाह नाहीं होत रहा, ई कुल हमार जमीन देखाए के, हमार घर देखाए के, अपने लड़के के बियाह करे से। हैं? और एकरे पास जितना जमीन रही, कुल सरवा बेच के दारू पी जाए से। हैं? और जौन बा कहत बाटे कि कुल हमार है, इस यार बहुत बड़ा 420 है, बहुत बड़ा चूतिया है। चल रे।